हेलो गाइज, सीन लगी है यहाँ पर। आप सब ऐसे व्लॉग में बने रहें। अब्बे कराई दे ना। बहुत मजा आया। No, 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 no. अबहीं कराई दे, का बियाह बा? अबहीं कराई दे भाई। का बियाह हो, तोका लागत बा? और का करावा ना, उनका कराई दे, हमसे छोट हैं, मेहरारू ले आई दे, हमार काहे न होए, हम बड़ा है भाई। बीस दाईं समझाई थी बेटवा हो, बदमाशी उदमाशी कम करा, हाँ? जब गौना में ठीक से रहबा, गौना वाले देखिए ठीक से बाटे, तब तक वो सब वो आई है। ओ, मैं अगुआ कौन काम है? कहाँ तक बियाह हमका करे का, मेहरारू करे का, अगुआ कौन काम? मेहरारू तो का ऐसे मिल गया, धरी है जैसे लागत बाटे, उठा के गाँव का ही बियाह। ले जानते हैं, उल्टा सीधा हरदम काम करत रहबा, नान खटिए बोल रहा थे, तू जो ना है, गोर जचला जात है बहरे, ए पे सोए कौन तो का मतलब होता है? नहीं, हम मतलब तो हम जब मान रहे तो भाई सोच रहे, बड़ा हो ये तो मेहरारू है। आज जब कहाँ आए हो? कहाँ घर के नहीं लो? क्यों रे? अरे नहीं यार बाबू। क्या हुआ? परेशान नहीं हुआ? क्या परेशान जी लोग कब करोगे, कब बताओ? चलिए तो बदमाशी में फोन लो, हम तो किया करा। मतलब अब एक चीज है, कोई हिसाब हेलो गाइज, सीन लगी है यहाँ पर, देखो यहाँ हंस रहे हैं। No, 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 no. यही सर्दी, सर्दी हम तो लोग बोल रहे थे। या बाटे। चलो लगावा। ये सब तो ये से के खीसे बनवाएंगे। ये तो ये से के खीसे। अब और का भाई सब बनवाए छूटे ना। बनवाए छूटे ना, एक काम कर बाबू, जो बियाह करबो तो हम भौजी के लगे। हेलो गाइज, अरे भौजी या देखो फिर ये सीन। उठा, उठा इनका। ठीक है, जब अब दू ही जगह खींचे होबे करे, ऐसी बड़ी जैसे उनकर मेरा रोचे मान। चल, हाँ। भाई जब आ समझ ही सो। मतलब तो दू ही से के खींचो। हाँ, समझ। मतलब तो दू ही से के खींचे करवाइया है, हाँ? चले। के दू ही से के खींचे रे? चले। हाँ यार, का भाई साहब कहा था, जब बदमाशी चंठाई छोड़ देबा, तब बियाह हो जाए। हाँ, तबे बियाह होए। का दादा? का करते हैं? Hello, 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 hello. दादा। यार दादा बैठे हैं नलका ले भाई, सीन करना है। Hello, hello, hello. मतलब तो तू ही सके खींचा बनवाइया है, हाँ? मतलब तो समझत नहीं है। हाँ, मतलब का समझबा, कहा था चंठाई छोड़ देबे तब तोर बियाह होए। चंठाई काहे क हमार छूटे, काहे क हमार बियाह होबे करे। हाँ, तो सही कहा तन बाबू, कौन में गलत कहा तन, का मेहरारू धरी आई का दरी है? हाँ, तब मतलब बियाह ना होए, तेकर मतलब हम लड़ुआ मर जाए, जब लड़ुआ मर जाए तो एक ही हिस्सा होए नहीं रहू के। और को 10 हिस्सा लागे? हाँ, जब उनकर बियाह भव तो इन्हें मेहरारू है, उनकर तो हमारो जान मेहरारू है ना, समय उनके लगे। ए, अब वही सारे मार दे मुड़े के, एम खड़ा हो, एम खड़ा हो सारे, का हुई तोर? अरे वही इनकर। क्या है जवान भाई, जब तू हिस्सा के खीसा होता ही है, और तू मेहरारू होती ना, बेक्का मेहरारू है भाई हमारा। पगलाई वाला काम देख, पहले सुन बात को। पगलाई, अगलाई वाला ना। बदमाशी ना भाई, मार दे तोका। कौन ना है, हम तो ठीक है सारे के। सोलाई के पास शंकर लग गया, कुछ ना है। ए! हट गया। तो ये जाते घरे। घरे, अरे नहीं। ये बे। ओ, बाबा, बता दे। हम तोरे मेहरारू लगे 100 पे। भले, भले मार, भले मारे। उल्टा सीधा से हरदम काम करी है। ये उल्टा सीधा। हाँ भाई, वही ससुर लखाई नहीं चाहिए ओकरे ओरी। हम जाए जाने को कि तुम बियाह करावा। बियाह ना होए, जो कहा थी बदमाशी छोड़ देबे तब बियाह होए। हाँ, तब तक नहीं लगे सो। इनका बांध के भाई मारा आज हम। तो भाई पागल खाना भेज दे भाई। पागल खाने ना हो, तोरे बेटे पगली अपना खटोला बिछाओ, बस वही बताए देते हैं। ज्यादा पगला नहीं, सही घर में। आधा देरी तक तोरे घर में बताई। तोरे तो हम रही बेटे पे आधा देरी हमारे खटोला पकड़। अब वहीं रहिए भाई, इनका पुलिस लगे भेजा भाई इनका हम बांध के। गोरा क्या बोले? बोले तई रहा क्या? पगलाई नहीं, पगलाई नहीं फिर। पगलाई क्या है? देखा जान ले, पुलिस ले फोन लगाई, बंद करवाई दे, ये का जान ले, जिंदगी मान को पकड़ी। तो मारी खड़े लो भाई। लेकिन ये वो कराई दे। बियाह होए, जब पगलाई छोड़ दे, बियाह होए, ना पुलिस के भेज दे, बैठ पहले। बैठ, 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 बैठ। हो जाए बियाह, हो जाए। बियाह है, खाली पगलाना। एक काम कर, पकड़ जाता है। जा, आ जाता है। देख रहा है। अबे कहूँ जाबे न करिए। लग जा दे खटलवा तब हम। नहीं, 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 पुलिस ना, पुलिस ना, पुलिस ना। तुम्हारे पैसा रख के। हाँ, हाँ, वो लग जाते हैं। हाँ, वो लग जा। तो कहूँ घूमे जाओ नहीं करा कर। नहीं, नहीं, नहीं। ए, घूमे जाए ने, अगर गाँव घूमे जाए, तुरंते पुलिस के फोन लगा दिए। हाँ, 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 हाँ। जब यही रहबा, तब ठीक। ठीक है, ना तुलसी लगे तू जावा, हाँ, जरूर। यही रहा, यही रहा। हाँ, यही रहा। बियाहवा करा सकी। बियाह हो जाए, हो जाए। जा लड़की हेर आवा। हाँ, जात ही ना। जा ना। अरे बस हो जाई। और कब जाबा? चल ठीक है, चला जाते हैं, बस आराम से बोला। हाँ, जा। हेलो गाइस, बियाह खातिर रोवत हैं। अभी फिर ही सर जी। कहा थे बियाह करावना है, ना छोड़ा आपके बियाह हम लोग करावत ना है। एकर बाद जो है, तब आवें का ये खटोला देखा है, ये ऐसे नल रहे हैं। बंगाल रह जाओ। चल, आप कहाँ कराई? उठा के ले खड़ा भगा होता। कैसे ना दो? हाँ, थोड़ा बड़ा। ये साथ एकदम पागल हो गया। अरे बाबा, हाँ, बाबा, चला। ऐसे सीन समझावत हैं, कैसे कैसे करेगा, का का या बाटे। ये सीन जेकर ब्लॉग बनाते हैं। अब एक कहूँ कुछ करता है, तू इधर पकड़ा है। बहुत मजा आ गया, देखने में बहुत मजा आ गया। ये चला है, तू ही निरहुआ में, तू बाबू है। निरहुआ मार लेंगे तो का, तब बाबू का यार, हमारे मेरे लिए सर। जबरदस्ती ले सकता है। चला, कान्हे पे लात लेके आओ। हाँ, हाँ। चला रहा है रे बाबू। हाँ, जैसे। ठीक है। कैमरामैन, कैमरामैन। कैमरा चलावत है। दूरबीन चलावत है। दूरबीन चलावत है। लगावा सीन तो। निरहू दादा। बोला मार दादी। हमरे हाथ में एक खीसा लगे, के दो खीसा लगे।